ए भैया। कौन है रे? बोला। अरे भैया, हमका मंगल पांड़े किहाँ जाए का है। कौन कमवा बा? अरे हम उनके दामाद ही। उनके भतार है? आज मैं जाऊंगा ससुराल, मुझे कोई रोक ना पाएगा। जो रोकेगा मुझे, वो कल भी पोक ना पाएगा। आज मैं जाऊंगा ससुराल, मुझे कोई रोक ना पाएगा। ए बेटवा लल्लू, कहाँ जात हा? अरे हम जाते बाबू अपने ससुरारी। ससुरारी का करे जाता हा? जाते कुल्ला करे ससुरारी अपने। ससुरारी कुल्ला करे जाता है? एकदम संठ है का? तोहका ना पता बा ससुरारी का करे जाला? मेघा अस मुँह बनाए के पूछे लागत है कहाँ जाता है। देख लल्लुआ, तोके ससुरारी ना जाए का है। जाब बाबू हम ससुरारी। ना जाबी ते। जाब बाबू ससुरारी। ना जाबी कह दिन ना। I love you. कहो बेटा लल्लू, ई अइलू गइलू का बा? एके मतलब बाबू, हम तोसे बहुत प्यार करीत है। ये बतिया तोहार महतारी कहत रही, एक तमाचा मारे उलट गई हैं। तो उनसे कबू माफी उफी ना मांगे है? अरे यार, भुलाई गए। सॉरी स्वर्गवासी पत्नी, हमके माफ कइ दा। अच्छा बाबू, हम ससुर जाई अपने। ठीक है, तो जाता है जा, लेकिन अकेले जाए। का करे बाबू, अकेले जाई हम? का करे, 10 जने के लइया बे हुआ, अकेले जाए। का बेइज्जती ना कराई एको जने? यार, हमार बेइज्जती करा दिए, 10 जने जाबे हुआ। अच्छा बाबू, हम जात ही, पाँव लागी। ई का पकड़ ले है? अरे बाबू, हम पाँव पकड़ ली है। पाँव ना साले, ओड़ा पावा। साले नालायक आ, जा अच्छा। जाते बाबू। जा। गजब साला हमार नालायक बेटौना है। ससुरारी जाता है, 20-25 जने के लिया के जाए साला, माने ना। मेहरी के सटके ले हम सढ़ुआइनी के छुइए हो, मजा नाही मिली तो पटाई लेब ससुइया के, मजा नाही मिली तो पटाई लेब ससुइया के। के सोई हमरे सथवा जात हो? अबे साले। माँ बाबू कहें अकेले ससुरारी जाए खाती। मार देब ना, गलवा से ना चप्पलवा लाल होइए। अरे कुछ गलत कह दीन, मार देब चप्पलवा से गलवा लाल होइ जाई। अरे महाराज, तू हमरे साथे ना जाए, माँ बाबू कहें अकेले जाए खाती। जात ही। और का लेबे ला, अंगौछा लइ ला, अब तो सथवा छोड़ दे। चला महाराज, कम से कम माँ अंगौछा लइ ले, हमार साथ छोड़ दे। ना तो माँ बाबू हमका लतियउबो करतेन, बहुत तेज मारतेन। इस तो हम चड्ढियो ना पहन रहे, ना तो का पैंटो देख पड़ता है। चलते ही। ससुरारी में घूम घूम खइबे हम रसगुल्ला हो, पेटवा नाही छोड़ी तो कहाँ करबे हम कुल्ला हो। रोज रोज करेलू नखड़वा हमरी रानी हो, कमइबे ना त खइबू का तू। अबे साले। अरे हमरे बुढ़ऊ घर कौने कोठरी में बा? आय? अरे गाँव होए, चली देखी। जवन खूंटा गाड़ दी हमरे घरे वाली, एका उखाड़ू तो हमार गड़िया फाट गया, मुझे ई ना उखड़े सरवा। अरे राम रे। ए भैया। बोला। अरे भैया, हमका मंगल पांड़े किहाँ जाए का है। कौन कमवा बा? अरे हम उनके दामाद ही। उनके भतार है? का भैया, तू एकदम बहिर संठे है का? बतावा ते उनके दामाद ही, हमका उनके किहाँ जाए का है। केस बतावा ना, ऐसे चला, ऐसे लेफ्ट में जाए। अच्छा, लेफ्ट हो गया। देखे ना, हम एकदम राइट हो चला जाब ऊपर। पता ना का हो जाब, जा तू। ससुरारे में भाई तबे इज्जत होए, जब तोहरे पास कुछ रहे। अच्छा। चलते देखा त ई कौने के साइकिल या। लाइक चला, जेके होए तउबे करे। कई देख के एका घरे से ला रही। अरे भैया, ई तो एटलस कंपनी के आटा है। आवा चली देखी। माँ बुढ़ौना सार बड़ा झाटू है। अबे देखे कहे काव लइका आया, अपाची लाया, कह दे नाही, बुलेट लाए। लेकिन ये साला कर अरे साला, ई तो ओके साइकिल लइ जात और का जाई बताए का ई तो। चली ससुरारी में, हमसे बुढ़ऊ देखे ताकि कहाँ रौला जमाए का आए बा दमदवा हमार। आओ चली। का बुढ़ऊ? कौन आ गई? के आया भैया? चिन्हत ना ना का? ना है। अबे नहीं, मेहरारू हेरे खोए ना तब चीन्ह लेब्या। अपने दामाद का ना चीन्हता? अरे भैया, अखिए के लेंसिया राज के धीम है। लेंसिया धीम है? हाँ। बियाह करत की लेंसवा ना धीम रहन है? ना है। नमो बताओ तबे चिन्हब रच। तब तो कहे हमका दामाद सरकारी चाही, जौन हीरो होंडा लग चलावत हो। अरे दामाद जी, तू आ, बैठा, बैठा। हाँ, बैठन न का खड़ा रहबे? हाँ, बैठा। बैठत ही। और बतावा? सब ठीक बा। के सोवत आ दुपहरिया में तू? का करी, सब गा हाँ कामे, हम सोवत है। तू कम से कम कौनो काम धंधा करा। आय बुढ़ाई दाव कौन काम धंधा करब, बतावा तुमी। ना हे, अब भाई घूमे खोए गाँव से घूम लेबे, काम धंधा ना कर पाउबे। गाँव घूमे का तो लाठी ले घूम लेबे। ना है तो फॉर्च्यूनर ले घूम ले, लाठी ले घूम पाउबे। ओतनी औकात ना बा दामाद जी। अच्छा बुढ़ऊ, एका सब छोड़ा, कहाँ गई फुलझड़ी? गया खेते में बे। वैसे फुलझड़ी करिया होइ जात, यहाँ घामे में भेज दी ना उनका और। का करी, हम कहे धनवा में रच के निराय उराय ले। अरे बुढ़ऊ, उनका खेते बारी में भेज देत है, हम जब अपने घर लइके जाइत है, सब कहिया भट्ठा से उठाए लाए है, इतना करिया होइ गया। अरे बिटिया हमार, रच के सही से बोला, भट्ठा से ना, घर ही से लइ जाबे। अरे गया फेयर लवली दइ देब, लगा ली है। ए लवली नाही, 1 रुपया निकरबे ना करत विदाई। अच्छा बतावा फिर कब तक अइहैं? अबे उनका मूड़न होए। अरे भैया, बचपन में दोनों जने गया चला गया, का जो मूड़न ना कराया? बहुत नंगात रही, बचपने में मूड़न ना करावत रही। अच्छा। इतना कहे, अब बियाह हुआ कह दे तो तोहार बेटी मूड़न कराओ। भैया, टकली उकली ना होइहैं, ना तो हम बियाह नहीं कराओ। आए बियाहवा कइ ले, आप का करे का है? मतलब अब छोड़ देब उनका फिर हम। का करे छोड़ देबे? जौन टकली करता, टकली मेहरारू आखा। एकरे मतलब रच के पूछिए कटवाए देब। अरे बुढ़ऊ, कब से मेहरारू पूछ होइला? अरे वह जौन लंबी राखे रात हूँ पिछियो वाला। अच्छा, चुरकिया? हाँ, वह चुरकिया। चला, वह ठीक। कटवाए देब रच के। चला, ठीक बा, हम चलत ही, जब कटवा अटवा ले, बताया, बोलाए ले, और फोन कइ दे, चलाओ, लिया जाए, आए? ठीक बा, पानी न पीबे? ना है, पनिया तोहरे बोलिए से पी लीन। हाँ, जा। चलत ही। आशीर्वाद दे बुढ़ऊ, अब की फॉर्च्यूनर से आई, थार से आई? हाँ, अब की तू फॉर्च्यूनर से आउबे, जा। थार से आई। थार लेबे? हाँ। फिर से आशीर्वाद ले। थार लेबे अब की तू, का जा। बुढ़ऊ, पाद देहा का? अरे बेटवा, बुढ़ाई दाव गैस वैस निकल जा, जानते हैं। चलत ही बुढ़ऊ फिर। चला। साइकिल कहाँ बा? बता, साइकिल कहाँ बा? अरे भैया, हम ससुरारी आए ही, ता साइकिल चुरावे ना आए ही। सही सही बता, साइकिल कहाँ बा? हम ना जाने साइकिल कहाँ बा। थानवा में जा, रिपोर्टिया लिखवा, उ पे लाए के लिए ना, ससुरारी जावे भुलाई जावे तू। अरे भैया, ससुरारी पहिल दाँव आऊ वही, ऊपर से तू सब रोबातो वहा। काव करी, पहिल दाँव आया, दोहिल दाँव आए होते। साइकिल कहाँ बा? अरे भैया, बताए ना कि हम ना जानित ना। बात है, साइकिल कहाँ बा? ना जानित। साइकिल कहाँ बा? तोहरे बाप खिया बा। कहाँ बा? अरे हमरी मैया रे, जौन जौन मारे हैं, मारे हैं, पिठिया में पिराता पिछवा साला। अरे राम हो, चली देखी बाबू से बताई अपने हम। का भा बेटवा, कैसे लंगड़ात चलता है? अरे बाबू, हमरे बवासीर होइ गए बाटे। बवासीर ना साले, ससुरारी मार खाए होबे तो कहाँ पे बवासीर होइ गया है? अरे बाबू, मेहररुआ हमार बहुत तीत मिर्चवा डाल दीस, खा लीन रतिये से हम परेशान है। मार खाया साले, कहा था रतिये से परेशान है। और अंगौछो जौन लगे रहे हैं। अरे बाबू, ओकर रास्तों में दोस्त मिल गया, पता ना कनी कौन सार बरम छाए रहा, ना हमार अंगौछो लेके चला गया। हाँ साले, तू दाता दाती है ये है, तू जौन दे दे है दोस्त न पोरा था। का करी बाबू, हम बहुत परेशान हैं। चल, अब माई से कहे थोड़े से हरदी उर्दी पीस दे। मार खाया यार साले, तोने बतावत रहे बवासीर भया है। चला कह देता ही, पीस दी यार किया। चला। अरे माई। ले अभी लाठी तोहरे न काम आए, लाठी लेके चल तू ही। हेलो दोस्तों, प्रिंस अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। प्लीज़ भाई लोग, हमारे कॉमेडी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, सब्सक्राइब करें, लाइक करें और कमेंट करें, बताएं कि किस तरह का वीडियो बनाएं। अगर आप सभी को पसंद आया, प्लीज़ भाई लोग सब्सक्राइब करना ना भूलिए। आप सभी को न्यू वीडियो दूसरे दिन हफ्ते में मिलता रहेगा। प्लीज़ भाई लोग।